जानत हो रंगीली भौजी, अरे हमरे दीदी के कहूँ टहरे घूमे के मन नाई करत है, नाई सोचत ही नैहरे आहे तो लाओ घूम टहर ली। जबरदस्ती लइके आएन है, कहन चलो आज तुहें रंगीली भौजी लगे घुमाए लाई। कहो बहिनी मोटरा, बड़े चिंता के बात है, मने मोह नाई लागत तोहरे हमरे लोग का? मोहिया तो बहुत लागत है, लेकिन जतना अपने मलद का मोहाइत हो, ओतना तेहू तो नाई। तानी तो आहे, दबते तली आई, तबते उनका बहुत याद आवत है। बहुत मोहिया लागत है उनका, लेकिन तो तेथे तही। देखत हो रंगीली भौजी, मने बताओ केहू कही ये नैहरे आही, ऐसन मोहिया लागत है कि जाए के मन कहत है इनका। जाए का बहुत मन कहत है रंगीली भौजी अपने थथुले, लेकिन तो मम्मी पापा थे कहत लाद लागत है। अरे बहिनी रुकी जाओ अबहीं हो। कहाँ कह रोज भाई तुहें आए, वैसे तू साल भर पर आयु है। हमरे गाँव के बिटिया 4-6 महीना बाद दिन धाय उठा त चली आवत हो, तू तो पूरा पूरा साल भर बाद आयु है नैहरे। सही कहू रंगीली भौजी, इनका जब दिन धई जात, इनके घर वाले कहाँ साल भर बाद भी जब हमरे घर में रुआहा है। इनके साथ बियाह भय रहा अपने गाँव में तीन चार जनी का, कान के दाई आई गई सब है। अनिता है थथुरे थे तेहू का फोनो ना आवत है हथमा। इतनी हमाल थथी हो ना, थथी त फोन आवत है ना, हमरे दुल्हा त फोन आवत है। मालूम हुआ, हम्मा तो लागत है तियान ही आहे, पियल उयल दिली रहा है, तो मोबाइलिया नाई तालत होत होई। वह बहुत पियल उयल है, दब्बे आन्ही आई तब्बे पियल दिली जाई। अब की किया आई बहिनी मोटरा तुहें आने? दिया थोती है आवत है रंगीली भौजी, हम तो थोती दा हमाल दुल्हा तलाऊ तो हम्मा आने तो नीत लवा। का दीदी, अच्छा कह देबे जीजे तुहें आने चलाई हैं, काहे इतना माखी जात हो? और बताओ बहिनी भुर्रा, तहार बियाह हुआ पटरियान? हाँ भाभी, जैसे चाहत रहन तही से। कैसे बहिनी? अरे वो दुम्मन से। बहिनी तो तू तो खेतवा में मिली रहू तो पंकज से कहत रहिउ कि पंकज से करवाए, दुम्मन का तो नाई कहत रहिउ एक्को टुअक, और आज कहत जका चाहत रहन तैसे। आई हो रंगीली भौजी, ताहत लही है ना, पंकज का बात बनावत ही। है तो हमहू सोची थे, एक दाई खेते में मिली रही हमसे, तो बहुत बतुआनी, ओकरे बाद पंकज के लगे फोनो लगवान, कहन लगाओ बहिनी लगाओ, लड़के खाल चाल लियो, देखो का माजरा है, इंटरव्यू पास हो गए रहे, तो ये लगाई फोन तो पुट्ट से ती काट दिए रहे। नाही काटे नाही रहे, कहत रहे कि हमार दोस्त लोग आए, कहाँ जरूरी बात करे है। देखो तू रंगीली भौजी, ऐथा अबहियो थुपावत ही, अबही ये थिपावत ही। छिपाइत ना है रंगीली भौजी, यह कहे रहे, चाहे वो वीडियो फिर से देख लियो, दीदी के हुआं सुनाई है। अच्छा रंगीली भौजी बताओ ई कि दुम्मन ठीक है कि पंकज? बहिनी मुटरा हम का बताई, हमसे जब ये बताए रही भुर्रा कि एक जने पंकज हुआ उनसे शादी तय हुआ बे है, एक ठो दुम्मन हुआ उनसे, तो दुम्मनों को पूरी बात बताए रही पंकजों को, लेकिन हमें तो हमरे दिला में हम झूठा इनके मुँह पर कह दिया कि पंकज से हो जाए बहिनी तहार जका चाहत ही, बाकी तो हमरे दिला में आई दुम्मने रहे, काहे से कि जब यह लड़कवा का स्वभाव बताई तो कुछ अच्छा ही देखान हमें, उतना पंकज के नाई। हम्मे फिर अपने दुल्हा के याद आई द। बहुत मोहिया लागत है, तैथो, तैथो एक हफ्ता बीती दा, तली दाई तो नीत लहा। अरे बहिनी चुपाई मारो दादा, ऐसे नैहरे आवे, दुल्हा के याद आवे तो कैसे के नैहरे टिक पाई? मने देखो ढेर मोहाए वाली है बनी गई, जान पर हमरे लोग नाई नैहरे आइब। भौजी अच्छा ई बताओ कि तू जात हो अपने नैहरे तो मोहात ही इतना कि रोवे लागत चाहे जेकरे सामने? चाहे जेकरे सामने तो बहिनी नाई ऐसे रोए पाइबे, लेकिन का करे मुटरा बहिनी बड़े सहज दिल के मनई है ना, इनके मना मति रकानी है नाई, तो चाहे जहाँ अपन रोए गाए लेती हो साथी, इना सोचती कि मनई सोची का। तहूँ नाई लोई थे, रंगीली भाभी थही कहित बाती, तहूँ नाई लोई थे, खाली तोहले थामने काहे थे कि थोथइये थे पूला बात दिल के तुहें बतावत रहन। हाँ, तू तो बतौते रहो, तू अपने दिल के पूरी बात बतावत रहो, हे जौन भुर्रा बहिनी बैठी हैं, ये अपने दिल के पूरी बात हमें बतावत रही। तोहरे लोग तो नीके रहो, अपने दिल में जौन कुछ रहत रहा बतावत रहो, भले हम गाँव गढ़ी भौजाई होई तब का। हाँ, तो एका दान लियो रंगीली भौजी, तहूँ नाई लोयन हथी, आए तोहले लगे लोवे के। उनका मुँह बहुत याद आवत है, इथा लंबा के टुड्डिया बा, गोल गोल अखिया। का थी लंबा का टुड्डिया बा, गोल गोल अखिया? का करी, ये बहुत हंसत थी, बहुत हंसत थी। दबियावा तलिए तो पता लाती, अन्ने ततना मुँह होई जात अपने माला तुताए। ना रो, अब जीजा का कोनो वीडियो तुहें दिखाई देबा, याद कर लियो देखे के। हाँ, कोनो वीडियो वीडियो वही, तो एन्ने मुटरा बहिनी का दिखाई दे इनके दुल्हा के। लोई तो इतना ही है, खाली माथ लादत बा, तिलदा होता तो ततना नीत लहा। मने जतना दिन तू नैहरे है, उतना दिन जीजो, जीजो रुकता का? अबही रंगीली भौजी ओन्हे थोली के एक्को लात नाई तहूँ लही आई। ताहे दौन तिलिया थवाले ऊपर वाले त थम थाई थे तब्बो नाई ओन्हे थोली त लही आई, यही नाते बला मोहिया लागत बा, ता तली कोना ता ता आदे तली नाई। तब्बो कौनो बात उल्टा थिद्धा नाई तहे ह, ताहे दतना हम बोली। अरे रंगीली भौजी ताहे दतना ओन्हे बोली। ओइथे कतकताई माले दुत्था थे। तुरंत धलथे निकल जात रहे, ताहत रहे तब मेहरारू दुत्था है और कुछ बोले तो धलथे निकल जात ताही। तला नाय रंगीली भौजी तब तहल धूमित आवे, तो ऐठन तोनो बात बोले ती दुलता हम हाथ दी, हम हाथ उठा रहा था हरदम। ई तो है ये है जीजा, बहुत मोहाला दीदी का। यही हमरे बियाह के चक्कर में एक दाई दीदी और जीजा से झगड़ा होइ गया। झगड़ा नहीं, बस वही सब कहा सुनी झड़प टाइप का। रंगीली भौजी नाई तो कब्बो जीजा उन्हें कुछ कहता है नाई। ई तो बात सही है। सुनिए रहन मुटरा बहिनी के पाँव भारी है। भाली रहा पौवा बतिल तो तानी ताहे अब नाई भाली है। ई कौन मेर? कहो ना रंगीली भौजियन कई, इहे मेर दसा रहत है एकदम और ऐसा रहा अब क्यों? अब एहमे हाथे वाली तौन बात है, जब नाई बूझी पाए तू तो ताव बताई, तब तक ना होई दाए। अरे रंगीली भौजी नाई जनती हो, अगर इनके बात कही ऐसे विश्वास करो तो यह है हर महीने में महतारी बने लिया जीजा बाप। नाई भंग पावत ही का? कुछ नाहीं, ऐसे ही पिछले सलिया ऐसे कहत रही, अब तक हम तो हिसाब साल भर मौसी बने होई गए होत। सही कही त रंगीली भौजी, बस तो कुछ दिन बाद कहती, "नाहीं रे, गरन दागल का देखावा गए थे बना लहा।" देथो, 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 माल मदात उलावत ही, हम दाइत बाती दाओ। ए बहिनी, रुक जा, रुक जा, पनिया पी लियो, पनिया धरे आई। अहो, काली चैया कहत रहे, आज कुछ जखमान है, तो हम काली चैयो बना ला है, पी लो बहिनी, तब जा दादा ना रिसिया, हमसे ना रिसिया, अपने बहिन से रिसिया, वही मजाक करा करेली हरदम। बैठो बहिनी, हम तो मजाक हो नाहीं करी था कुछ। मजाक है, मजाक है, मजाक बात है, बहुत मजाक उलावे लिया माल भुल्ला। ए बहिनी, हम तो चिंता आइ गन दादा, ना मजाक उजाक उड़ाया बहिनी भुर्रा। अरे रंगीली भौजी, दीदी का हमरे पुरान आदत हो, 10 मिनट में रिसियाई, 10 मिनट में खुश हो जाई। कभी कब रिसिया है, कब खुश होली, कुछ पता नाहीं रहत। हम दात है, हम दात है। अरे दीदी, ऐसा ना जा, रंगीली भौजी कहती, पी लो पनिया, हमहू पी ली, तब चलो। चलो।